कहो प्रभा। यार, हम सुने हैं कि जौन अटे जहाँ मेहरारू इकट्ठा होत, बहुत फिजाल होत है, सही बात है कि ना? फिजाल तो होबे करते है, और का होई? अच्छा, कई मेहरारू इकट्ठा होत है, फिजाल होत, सही? ये नहीं, हमका मंगल बताएं। का बताएं? सुना ही नहीं मंगल से। का मंगल, जब दुई लेडीज इकट्ठी होती हैं तो का होत है? फिजाल। कैसे तू जानते है? कैसे तू जानते है? क्यों देखे आके अपने कहा था? हाँ? हाँ। तो आज यह हो गया है? ना। नहीं, ये कैसे जान पाया? ये तो कुछ नहीं। का बताए? का हो, ये तो कोनो बात ना है भाई, कहाँ तो उनसे पूछा हो, कहाँ तो उनसे पूछा हो। नहीं, ये नहीं, और हमका दोनों जने बताए। बियाह नहीं भाई, आरोप लगाए क्या? नहीं, हमका बताएन, बताओ कैसे का बताएन? बताएन? बताओ कैसे बताएन? ये बताएन कि दुई जब लेडीज आपस में बात करत हिन, तो कहा थिन, का कहा थिन? अरे बहिनी, का कहा थिन बतावा? कैसे बताओ जी? तो का कहा थिन? हैं? का कहा थिन ओका? फिजाल। अच्छा, अब दूसरी कैटेगरी है, जब तीन लेडीज इकट्ठी होती हैं, तो का होत है? तीन लेडीज बैठ जा, बताइ दे आराम से। आराम से आवा यार, पीछे में बैठा। और तीन मेहरारू होत ही तो का होत है? का होत है? तू बताओ यार प्रभात भाई, तीन मेहरारू होत ही तो का होत? कुछ ना है, चुगली सुगली होत है। चुगली होत है? हाँ। तू बतावा। चुगली होत है, चुगली। और चार मेहरारू इकट्ठा हो जाए तो? तो होत है चौचाल हो। चौचाल। और पांच मेहरारू इकट्ठा हो जाए तो? परपंच। परपंच होई। ई परपंच कैसे होत? कौने स्कूल में पढ़ा यार तू सब, ई सब चीज? हाँ? हमारे बार पाक गा, हम न जान पाए। और तो सब जानी है यार, कहाँ सिखाते हैं ई सब बहुत चीज? न्योता खाए। तो का नेवता, नेवता होत है, ई होत ये सब परपंच होत है। हाँ। नेवता में काहे बरे पाँच, चार से ज्यादा लेडीज इकट्ठी होती पूरी बेलत है। परपंच होत है। कब होत है वो? जब पूरी बेलत थी सब जने मिलके। तो का होत है वो समय पर? और समय पर होत है, ज्यादा नहीं आते, परपंच और फिजाल। हाँ। हाँ। कैसे तू जाने है? हैं? अरे नहु तो सगाई तय है। देखा? सगाई तय है इनके जौनपुर से। कहो। ये नहीं बताया। इनके सगाई तय है। नहीं, कैसे जान पाया तू सब यार? अरे, ये बताए। सब इनके सब, हाँ? परपंच करे बहुत ऊपर से कहिए कि बताऊ जी मरनी केहू से। नाही, वो तो हम इस तरह देखे मेहरारू, जैसे कहिए, ये ओके रामदिनवा पतोहिया जवन आटे, सरक लिहेस। लेकिन केहू से बताऊ जी नहीं तो आपन जवन आटे, बेइज्जती होए, फिर बाद में पूछ पूछौवल होए। अब जैसी वो बताई, वो गई गाँव घूमत घूमत, ओहो, हमका लागत है केहू बतवाइन परे नहीं, पेटी में गैस बन गया है। हे सुनतिया, रामदिनवा के पतोहिया सरक लेहिस, लेकिन केहू बताऊ जी नहीं तो हम जवन अटे साखी गवाही देइ के पड़े। केहू बताऊ जी, सांस जिन लिहू। दो जनी से बताई, फिर ओकरे बाद जाती हैं तिसरकी जनी से उन बताई, जैसी को बताई, वो बताई। अब पूरे गांव संझा कहीं महिलन के इकट्ठा होके मीटिंग होत है। रामदिनवा पतोहिया चली गए, रामदिनवा पतोहिया चली गए। नहीं, कहू अब सुनो। जौन है सुनो, मतलब पूरा इकट्ठा महफिल सजी है, भीड़ लगी है। कहाँ? गाँव में। अब गाँव गाँव देहात में? गाँव में बतावत है, ये गाँव की कहानी आई। ओकरे बाद जो सजी, सब सजी है, अब गाँव के मनसेधू सब कहा, "यार, मेहररुआ ही नहीं देखात घर में।" अब पता लाग कि गाँव के चौराहा पर जौन पेड़ है, हुआँ मीटिंग जुड़ी है कि रामदिनवा के मेहरारू चली गए। और लास्ट में जो पूछे कि पहले के बताइस, के बताइस तोहका, के बताइस तोहका दीदी, के बताइस तोहका बहिनी, जब होला तो शुरू में जे पहले से भरा, उनके नाम आ खुला कि ये नहीं बताई। और इतने में रामदिनवा के मेहरारुआ लौटी। शांत रहा पहले। पहले सुन बे। इनसे पूछे दे ना। रामदिनवा के मेहरारुआ लौटी। अब कहत यह है कि जौन अटे ई बतावा, केथक मीटिंग चलती है? कहें कि रामदिनवा के मेहररुआ हेराई के, कहें कि रामदिनवा के मेहररुआ हम ही नहीं, हम तो गए रहे बाजार सब्जी लावे। कहें दुहाई हो सरकार की, गांव भरे में हल्ला ओढ़ी गवा। और जौन अटे ऐसे ना है भैया, मेहरारू पिचाल का बताई तो का मंगल? नमस्कार। कट। जब तो का